कहाँ जाते हो? लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। का झूठे देखावे जाते हैं, घरे दुनिया भर के काम पड़ल हुए, कै ना पावत है? अरे तो आज नयका घरा बनी कइसे, बालू गिट्टी सीमेंट खराबे चली आई। काहे ना बनी खराब, काहे जाई बालू गिट्टी सीमेंट? तो वह बाबा जाई पूछ आई, कौने दिन मुहूर्त सही बा, कौने बगल ने खन्ने बा, कै मनई लगिहैं, कै मनई ना लगिहैं, हल्दी दूब काव काव लागी, उहे कुल बाबा से पूछ के आई। जाता काहे न, जा पूछ के आवा वहीं। का समस्या हो बच्चा? बाबा, हम नया घर बनवावे चाहत ही, कौनो बढ़िया दिन देख के मुहूर्त हमार निकाल देते, वही दिन हम अपन ने खन्ने शुरू करी। रुक बच्चा, तुरंत हम तोर मुहूर्त देख के बतावत हई। अरे बच्चा, तोहरे घरे के ने झारे बदे आज बहुत अच्छा दिन बाटे। आजे बाबा? आज ना, अब्बे जा बेटा तू, 1 घंटा के समय बचल बाटे, लेबर मिस्त्री लगाए के अपन ने झरवावा, और जवन ने झरवाए रहा, वो ने में ये लवंग डाल दिया, तोहार पूरा कष्ट दूर हो जाई। काहे कि तोहरे ऊपर हमार सातों देवता मेहरबान हैं। ठीक हो बाबा। जा बच्चा जा, तोहार कल्याण होए। ए भैया सोनू। का हो चाचा? हम तोहरी के यहाँ आवत रहे, कहाँ जात है? का है बतावा? तनी चलते भैया, हमार ने झार देते। ने झार दे? हाँ। चला जा, हम फरुआ लेके आवत है। ठीक भैया, जल्दी आए, भुलाए मत। देख भैया, ये निशान लगाए तो एके खन के तैयार कर, हम अपने मेहरारू के लिया के आवत है, वही खाते से मुहूर्त करवाई। ठीक चाचा। कोई झिंगन भाई खेतवा में कवन खन्नत बा? का रे भैया, कैसन झिंगन भाई खेतवा में गाड़ा खन्नत है? अरे चाचा, झिंगन चाचा ही घर बनवइहैं, आज शुभ मुहूर्त हो। आज शुभ मुहूर्त हो? हाँ। अरे भैया, 5 रुपया तनी होई दुकनिया पर सुरती लेता, हमार बहुत गोड़ पिराए लाग बा। दे अच्छा। का झिंगन भैया, दुनू परानी हरिया कहाँ जात है? मेलू भैया, खेतवा में घर बनवावत रहे, लिया जात है मेहररुआ के ही खेतवा से मुहूर्त करवाई। मुहूर्त करइबे? हाँ। चला, हमहू तोहरे मुहूर्तवा में चल चली। चला। अरे राम रे राम, ई सरवा कवन का कह दे है? हम तो कहत है झिंगन भैया, जवन सारे गड्ढा खने बदे बुलाए रहे, उहे सारी कुल करे हो, देखाता ना हो यहाँ। कह जो घरे रे, हम जात हई बाबा के यहाँ, तू मेलू भैया यहीं बैठा। हम यहीं बैठा रहब, तू जा। बाबा। का भइल बच्चा? नैया खोद के गए अपने मेहररुआ बोलावे, हम कहे बोलाए कोई खेतवा शुभ मुहूर्त करवाए देई, आवत हई ओके लिया तो देखत हई कौनो हमरे नैया में अगरबत्ती, फूल, नींबू काट के रखे हो बाबा। अरे बच्चा, ये तो तोहरे ऊपर बहुत बड़ा कष्ट होइ गयल। बाबा, एकर हल करा। बच्चा, एकर एक्के उपाय बाटे। बतावा। हमें अपने नेक लगे लिया चला, तब तोहार समस्या दूर होई। ठीक है बाबा, तुरंत चला। चला। यह देखा बाबा। रुक बच्चा, जे ई करतब करे बाटे, ओकर वीडियो अब हमरे हाथे पे चले लागी। यह देखा। मेलू चाचा। का मेलू भैया, तू ही करे है ई कुल? भाग मर्दवा, एक ठे हम मुर्गी घर पर बनवाई ना पावत हई, तू चला है ने झरा के पिल्लर खड़ा करे। ओहो।